जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे दर्शक हैं, देवी देवता के तुल्य में आपके अवधी समाचार शुरुआत होइ गया है। हम आपको बतावेले कपिल देव शुक्ल, अवधी समाचार शुरुआत कर दे। आज जबरदस्त सुल्तानपुर से खबर शुरुआत होए, एकरी बाद अयोध्या पूरे मंडल का खबर बताउब, एकरी बाद लखनऊ का टॉप खबर बताउब, प्रदेश दुनिया का टॉप खबर बताउब। तो पहले शुरुआत करते हैं सुल्तानपुर जनपद से। बड़ी बड़ी जौन ब्रेकिंग न्यूज आवत है, उनका सबका आप सबके बीच में सुनावत ही। तो बड़ी खबर है, कुड़वार हत्याकांड में बड़ा खुलासा होइ बा। हत्या में इस्तेमाल जौन 0.9 एमएम पिस्टल और जिंदा कारतूस बरामद भय बा। पुलिस रिमांड पर आरोपी केसरी उपाध्याय उर्फ मामा का खोले बा राज। बांसी के पास आम के बाग में पेड़ के नीचे मिट्टी में दबाई के रखे रहे पिस्टल। आरोपी के निशानदेही पे पुलिस बरामद कीस असलहा और आगे के कार्यवाही शुरुआत होइ गई बा। माता प्रसाद पांडे वाले मामला में पुलिस के बड़ी सफलता मिली है। दूसरी एक बड़ी खबर और सुल्तानपुर से है, आप ओका सब हमारे चैनलों पर देख सकते हैं, चैनल पे आना है। वो खबर है साकिब हत्याकांड के पुलिस बड़ा खुलासा केहे बा। जमीन के लालच में जीजा के गला दबाई के हत्या होइ गई और हत्या के बाद शव तालाब में फेंक उठा। पुलिस का दावा है कि लोलेपुर चौहानी हत्याकांड में चार आरोपी गिरफ्तार भा हैं। घटना के खुलासा से एसपी चारू निगम गठित केहे टीम, चार पुलिस टीम गठित भय रही है। तो पुलिस जौन बा जांच के बाद आरोपी के गिरफ्तार कर लेहे बा। तो ये पूरी खबर अगर देखे को तो चैनल पे ऑलरेडी ऑन हो चुकी बाटे, वो पे देख सकते, पूरी बड़ी खबर है। तो आप सब जरूर देखिए वो खबर, चैनल पे है, आप सब ओका जरूर स्नेह प्यार दुलार दें। एकरी बाद खेत पर झटका मशीन लगा रहा, मासूम का वजह, मासूम जौन बा 4 साल का मासूम रही साजिया, गंभीर घायल होइ गए। लम्हुआ के गरवासपुर गांव में खेत की ओर खेलत समय हादसा होइ गया है, चली गए वैसे खेलत, तो झटका मशीन के तार पकड़े से बच्ची गंभीर रूप से झुलसी। सीएचसी पहुंच गए लम्हुआ, एकरी बाद हुआं से और आगे कार्यक्रम बा। पुलिस जौन बा आगे कार्रवाई शुरुआत के बा, परिवार में कोहराम मच गया। चौथी खबर, लम्हुआ में सुअरबाड़ा के विवाद में हमला होइ गया। मदनपुर परियानपुर में 40 वर्षीय सत्येन गौतम पर हमला होइ गया है। पुलिस के मुताबिक घर के लोग विवाद के बाद शामिल हैं। घटना में शामिल जौन घायल रहे, उनका सीएचसी पहुंचाए, भर्ती कराए। प्रथम दृष्टया जौन हाथ में जैसे जौन पहिने कड़ा पहिनत है, वही हाथ से ज्यादा कड़ा वाला प्रहार भा है उनके सर पे और सब पे, पुलिस ऐसी बात बतावत बा। एक आरोपी पुलिस हिरासत में केहे बा, मुकदमा दर्ज करे के कार्रवाई जारी है। सीओ लम्हुआ ऋतिक कपूर जानकारी देहे यहाँ सारी बात का। पांचवीं, बांस काटे के विवाद में राम सुंदर का जो मामला होइ गया रहा है, वो पे का बा, हम पूरी जानकारी दी। तो बल्दीराय पुलिस का मामला आटे, आरोपी गिरफ्तार भा है। कल्याणपुर गांव में कब्रिस्तान के पास विवाद भा रहा है। वारदात के बाद आरोपी फरार चलत रहे। बघौना नहर पुलिया के पास पुलिस जौन बा घेराबंदी करके पकड़ लीस और चारों आरोपी के न्यायालय पेश करे के ताईं भेज देहे बा। छठवीं खबर सुल्तानपुर जनपद का, अमृत सरोवर का हकीकत देखे पहुंच गए डीएम सुल्तानपुर इंद्रजीत सिंह। लम्हुआ ब्लॉक के कई गांव में डीएम इंद्रजीत सिंह के निरीक्षण रहा, जौने से खलबली मची गई रही सब गांव में। भैया, सुल्तानपुर जिला अधिकारी के बहुत बेहतरीन कार्य चलता है। जमखुरी, दुबौली, मामपुर, सखौली कला, परसीपुर के तालाब देखे, साफ सफाई, जलस्तर, घाट, पौधरोपण और सौंदर्यीकरण का जायजा लें। अमृत सरोवर में अस्थायी जल उपलब्धता सुनिश्चित करे के निर्देश देहें। सुरक्षा, बाउंड्री वॉल, प्रकाश और बैठक व्यवस्था, लाइट वाइट के सारी व्यवस्था होए के चाही, जौन वजह से अमृत सरोवर जन उपयोगी स्थल हो सके, सबके उपयोग लाए, घूम टहर सके, बैठ सके, एका विकसित करे के ताईं निर्देश देहें। एकरी बाद हम आपका खबर बतावत ही अंबेडकर नगर से। तो अंबेडकर नगर के जौन खबर यह है, वो खबर है, पहली खबर कि पीएम आवास के सूची पर सवाल उठी गया है, 13 पात्र निकला है केवल। राजेश सुल्तानपुर के कल्याणपुर में पीएम आवास योजना के पात्रता सूची के लेके ग्रामीण में नाराजगी है। सर्वे में 45 लोग का नाम शामिल भा है, लेकिन जांच के बाद सिर्फ 13 पात्र बतावा गए। ग्रामीण और कर्मचारी पर मनमानी का आरोप लगा है। एकरी बाद टांडा तहसील के न्यायालय में बदला लुक, चेंज होइ गया है देखे में। अंबेडकर नगर के टांडा तहसील राजस्व न्याय व्यवस्था को बेहतर बनावे ताईं कवायद में न्यायालय कक्ष में एसी और नवा फर्नीचर की व्यवस्था कीन गई बा। तीसरी, कांवड़ यात्रा के लेके बाजार एकदम पूरा खुश है, बाजार खुश काहे कि बिकाता है, सामान कुला है, झंडा लगा है, सब पूरा एकदम रंगारंग दिखाता है। तो अम्बेडकर नगर में कांवड़ यात्रा के लेके बाजार सज गया है। शिव भक्त खरीदारी से कारोबारियन के चेहरे पे एकदम खिला है। सावन और कांवड़ यात्रा के देखत बाजार का रौनक बढ़ गया है। चौथी कांवड़ यात्रा के लेके 12 अगस्त तक रूट डायवर्जन भा है। दूसरे सोमवार को होए वाले कांवड़ यात्रा के लेके प्रशासन रूट डायवर्जन लागू कइ रहे है। बैरियर, पुलिस के तैनाती और यातायात व्यवस्था के लेके सुरक्षा कड़ी कइ दीन गई बा। पांचवी खबर है, गोविंद साहब मेला का राजकीय मेला बनावे घोषणा भय बा। बाबा गोविंद साहब धाम पे लगे वाला ऐतिहासिक मेला राजकीय मेला बनावे के बाद क्षेत्र में खुशी के माहौल है। अम्बेडकर नगर का धार्मिक महत्व को लिहाज से बड़ा माना जाता है। जौन छठवीं है खबर, महतारी बेटवा गिरफ्तार भा हैं। काहे के भा हैं? 1 किलो 200 ग्राम गांजा ले घूमत रहे हैं, तो अम्बेडकर नगर पुलिस जौन बा पकड़ लिहिस, तो दोनों पास से करीब लगभग 1.5 किलो लगभग गांजा बरामद भा है। तो अब भैया आगे कार्रवाई पुलिस जौन बा शुरुआत कइ देहे बा। अब हम आपका अयोध्या खबर लइ चलबे। तो अयोध्या के जौन टॉप खबर आए बा, ओका बता दी, राम मंदिर चढ़ावा मामले में बड़ी अपडेट है। राम मंदिर चढ़ावा में कथित हेराफेरी की जांच में तेजी आई गई है। अयोध्या एसएसपी गौरव ग्रोवर के मुताबिक जांच कई पहलू पूरा हो चुका है। अगले महीना के अंत तक कोर्ट में चार्जशीट दाखिल करे के तैयारी चलत बा। मामले में अब तक आठ आरोपी जेल भेजा जा चुका है। एसआईटी पुलिस जांच में सलाह और सहयोग करत बा। दूसरी खबर, रामचंद्र दास परमहंस के पुण्यतिथि पे आज से आयोजन शुरू हो गया है। अयोध्या के दिगंबर अखाड़ा में 8 से 14 अगस्त तक महंत रामचंद्र दास परमहंस के जौन 23वीं पुण्यतिथि पर धार्मिक और श्रद्धांजलि कार्यक्रम होए, श्रीमद् भागवत कथा होए, धार्मिक अनुष्ठान, संत सम्मेलन आयोजित होए। करीब 5000 संत और श्रद्धालु पहुंचे के संभावना जताई गई बा। 14 अगस्त का मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के कार्यक्रम में शामिल होए के जानकारी आवत बा। तीसरी खबर अयोध्या से है, 5000 घरे में लहराए तिरंगा अब की बार। हर घर तिरंगा अभियान के लइके अयोध्या में तैयारी तेज होइ गया है। जिले में करीब 5000 घर में तिरंगा फहरावे की योजना है। ई खबर प्रकाशित भया है सब जगह, वह हमहू आप सबका जानकारी देता ही। चौथी खबर, रुदौली में पेड़ गिरे से बड़ा हादसा होइ गया है, एक ज्यादा गंभीर है। मुजफ्फरपुर में बारिश के दौरान विशाल गूलर के पेड़ जौन बा बिजली पोल पे गिर गया। हादसा में जल जीवन मिशन के डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर इंद्रभूषण वर्मा का हादसा भा, जबकि चालक गंभीर रूप से घायल होइ गया बा। हादसा के कारण निर्धारित जागरूकता कार्यक्रम स्थगित कर दीन गया। पांचवी खबर, राम मंदिर चढ़ावा केस में चार्जशीट के टाइमलाइन सामने आए बा। पुलिस के अनुसार जांच 90 दिन में पूरी कइ लीन जाए। एकरी बाद दिसंबर के अंत तक चार्जशीट कोर्ट में पेश कीन जाए के बात सामने आवत बा। मामला में आठ आरोपी पहले से गिरफ्तार हैं। छठवीं खबर, अयोध्या में धार्मिक आयोजन के लइके जौन पुण्यतिथि समारोह चलत बा, ओका हम आपको सब जानकारी देबे भए है। तो आज जौन टॉप पर खबर रही, राम मंदिर चढ़ावा केस में जांच पूरी होए के नजदीक है। अगले महीना में चार्जशीट लग जाए, आरोपी पहले से जेल में है। अब आपको जौनपुर का खबर बतावत ही, जौनपुर के जौन टॉप खबर यहाँ उनका बता दी, बारिश के बीच जौनपुर शहर में भीषण जाम लाग गा। लगातार बारिश के बीच शहर के यातायात व्यवस्था प्रभावित होइ गई। कई प्रमुख मार्ग पर लंबा जाम लगे से लोग परेशान रहे। एम्बुलेंसो जाम में फंसे खबर सामने आए है। नंबर दूसरी खबर, गुरु रविदास के 650वीं जयंती पर भव्य कलश यात्रा जौनपुर में निकली है। तो संत गुरु रविदास के 650वीं जयंती के अवसर पर भव्य कलश यात्रा निकाली गई। आयोजन में बड़ी संख्या में श्रद्धालु शामिल रहे। तीसरी खबर, मौसम के लइके जौनपुर में सतर्कता जरूरी बा, ई कहा जात बा। 8 अगस्त का पूर्वी उत्तर प्रदेश में मानसून सक्रिय रहे का अनुमान है। जौनपुर समेत आसपास के इलाका में बारिश के देख के स्थानीय स्तर पर सावधानी बरते के अपील जारी है। चौथी खबर, नीलगाय के टक्कर से एक बड़ा हादसा भा है। एक तेज रफ्तार आर्टिका कार से नीलगाय टकराई गए। घटना के बाद वन विभाग स्थानीय स्तर पर कार्रवाई, जानकारी सामने आए बा। तो जौन आज सबसे बड़ी खबर रही जौनपुर के, वो बारिश से जौनपुर शहर का बेहाल कइ दीस है। जगह जगह जाम, एम्बुलेंस फंसी रही है। ई जौन अपडेट खबर में रही है टॉप पर, एक हम आपको बताए दे। एकरी बाद प्रतापगढ़ के टॉप खबर बतावत ही। प्रतापगढ़ जौन टॉप खबरिया है, वो पूर्व सपा जिला अध्यक्ष रविनाथ यादव पे, छविनाथ यादव पे सरकारी धन के गबन पे मुकदमा भा है। प्रतापगढ़ में जेल में बंद समाजवादी पार्टी के पूर्व जिला अध्यक्ष छविनाथ यादव के खिलाफ सरकारी धन के कथित गबन का आरोप में मुकदमा दर्ज कर लिया गया है। प्रशासन के जांच के बाद मुकदमा दर्ज करे के निर्देश भा है। छविनाथ यादव यह समय कुंडा के जेल में बंद हैं। दूसरी खबर, आज यूपी में बारिश के अलर्ट भा है। प्रतापगढ़ में मौसम पर नजर का है, ओका हम आपको बताई दी। उत्तर प्रदेश समेत कई राज्य में भारी बारिश, आंधी तूफान चेतावनी है। तेज हवा बताई जात बा, बारिश का संभावना है, लोग से सतर्क रहे के सलाह दीन गे बा। तीसरी खबर, कांवड़ यात्रा के लेके प्रतापगढ़ में रूट डायवर्जन जारी है। सावन का कांवड़ यात्रा के देखत प्रतापगढ़ में श्रद्धालुअन के सुरक्षा, यातायात व्यवस्था, रूट डायवर्जन के व्यवस्था लागू है। ई व्यवस्था 1 अगस्त से लागू कीन गे बा। ई जारी है भैया, एका विशेष तौर पर सब जने ध्यान रखें। तो प्रतापगढ़ के जौन टॉप को खबर रही, वो है जेल में बंद पूर्व सपा जिला अध्यक्ष छविनाथ यादव पर सरकारी धन का गबन का केस भा है। तो ई प्रतापगढ़ के राजनीति में ई हलचल लाई देहे बा। एकरी बाद अमेठी के आई जाए, अमेठी के हम टॉप खबर आपको बतावत ही। अमेठी का आजादी की लड़ाई में बड़ी भूमिका रही है। एक अनसुना इतिहास सामने आए बा किस्सा, तो हम थोड़ा सा बताई। अमेठी की धरती से स्वतंत्रता आंदोलन में महत्वपूर्ण भूमिका निभाए रही। आज प्रकाशित रिपोर्ट में आजादी की लड़ाई से जुड़ा ऐसा प्रसंग सामने आए, जौने में नज्म लिखे वाले 6 महीना के सजा और तिरंगा फहरावे वाले कारावास जैसे शामिल बारे उनका कारावास सुनाई उठा रहा। आजादी के बाद कुछ स्वतंत्रता सेनानी जेल में रहा रहे, ई जानकारी आए बा। अमेठी के जौन अलर्ट जारी भा है बारिश के, वो है कि बारिश और वज्रपात के चेतावनी है। अमेठी के पूर्वी, मतलब पूर्वी यूपी के जिला में हर जगह मौसम जौन बाटे, वो थोड़ा यही तरीके से रहे, इसे विशेष तौर पर सबका ध्यान करे लाए बा। हम आप सबका लखनऊ को टॉप खबर बताउब, जौन लखनऊ में आज भा है, तो लखनऊ में एक सबसे बड़ी खबर आए बा। लखनऊ में एक कार में अधजला मिला है, वो पूर्व मर्चेंट नेवी का अफसर का रहा मामला। सीतापुर हाईवे के सरैया बाजार के कार के अंदर मिला है। ये पूर्व मर्चेंट नेवी अधिकारी रहे हैं। कई दिन से कार में पड़ी रही, ये सब केहू जाने न पाइस, बाद में जांच भई, पुलिस जांच करत बाटे। दूसरी खबर, लखनऊ विश्वविद्यालय में कई अहम पद पर नई तैनाती भई बा। लखनऊ के शुक्रवार के कई महत्वपूर्ण पद पर नया चेहरा आया है। एमे विश्वविद्यालय प्रशासनिक व्यवस्था में बदलाव भा। मौसम के अलर्ट वहूँ जारी भा बा। मौसम विभाग प्रदेश के कई हिस्सा में बारिश, आंधी के अलर्ट जारी किहे बा। मौसम बदले के संभावना हर जगह जारी है। लखनऊ में एलपीजी सिलेंडर के दाम में आज बदलाव नाय भा है, कौनो बदलाव नाय न। शहर में आज जौन पहले से व्यवस्था लागू रही, वह व्यवस्था लागू बा। तो लखनऊ में जौन सबसे बड़ी खबर रही है, कार के अंदर जौन पूर्व मर्चेंट नेवी अफसर का मामला भा है, पहचान भय, ये सबसे बड़ी खबर लखनऊ को टॉप खबर पर बनी रही। अब आई जाए देश के टॉप खबर। तो देश के टॉप खबर में अमरनाथ यात्रा पर मौसम के मार भय बा। मौसम चूंकि बिगड़ गया है, तो खराब मौसम और श्रद्धालुअन के जौन संख्या बा, ओमे कमी आए बा। जम्मू कश्मीर अमरनाथ अस्थायी रूप से रोक लगाए बा। मतलब जम्मू से अमरनाथ यात्रा अस्थायी रूप से रोक लगाए देहे बा। प्रशासन मौसम का स्थिति पर नजर बनाए बा। दूसरी खबर, हिमाचल में भीषण बस हादसा भा है। तो हिमाचल प्रदेश के चंबा में निजी बस पहाड़ी सड़क से नीचे गिर गया। हादसा में सात लोग ज्यादा और 11 लोग गंभीर हैं, घायल हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हादसा पर दुख जताए हैं। 15 राज्य में भारी अलर्ट जारी भा बा बारिश के लइके। चौथी खबर है, पीएम मोदी आईआईटी दिल्ली के छात्र का मंत्र देहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आईआईटी दिल्ली के 97वें दीक्षांत समारोह के संबोधन का छात्र का संबोधित किहे हैं और बहुत तेजी से बदलती जौन तकनीक के दौर है, लगातार सीखे के ताईं, नवा समाधान खोजे के ताईं सफलता कुंजी बताए हैं। पांचवी खबर, अमेरिका के रूस ईरान प्रतिबंध वाली चाल भारत पर असर के आशंका भय बा। अमेरिकी सीनेट रूस और ईरान पर प्रतिबंध से जुड़ा बड़ा विधेयक 86-11 वोट से पारित होइ बा। प्रस्ताव में रूस कि जौन तेल गैस पर निर्भर देश हैं, राष्ट्रपति के भारी टैरिफ लगावे का अधिकार देक प्रावधान है। भारत भी संभावित प्रभाव वाले देश मा है। हालांकि विधेयक का अबहीं अमेरिकी प्रतिनिधि सभा से गुजरे के बा। छठवीं जौन खबर आवत बा, झारखंड में प्रदर्शन जारी है कथित पेपर लीक वाले मामला के लइके। तो झारखंड सरकार और देवेंद्र नाथ महतो गुट के जौन अभ्यर्थियन के बीच बातचीत बेनतीजा रहे का है। अब बातचीत भई लेकिन बेनतीजा निकली है। प्रदर्शनकारी आंदोलन जारी रुख करे के फैसला अबहीं लगातार किहे हैं और चलत रहे। सतवीं खबर, दिल्ली में बारिश से परेशानी भय बा। दिल्ली एनसीआर में आज बारिश के कारण कई इलाका में जलभराव, यातायात प्रभावित होए के खबर है। मौसम विभाग अगले बारिश के संभावना फिर जारी किहे बा। और आठवीं खबर, असम में जौन टॉप खबर है, वो असम में हाथी दांत बरामद, दुई गिरफ्तार भा हैं। असम के तुमुलपुर जिला में पुलिस दुई लोगन के गिरफ्तार कइके दुई हाथी के दांत बरामद किहे बा। बरामद हाथी दांत के कीमत करीब 5 लाख रुपया, 6 लाख रुपया आंकी जात है। तो ई खबर जौन टॉप खबर रही है, हम आपको बतावत रहे, सुल्तानपुर जनपद से लइके अयोध्या के जितना जनपद हैं, मंडल वाले सबको बताए, लखनऊ के बताए और देश के टॉप खबर बताए। तो अपने दर्शक जौन देवी देवता के तुल्य में हमें देखत है, उनका बताओ भैया, आज 8:30 बजे हमारा जौन सबसे चर्चित कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर चलत बा, तो आज बड़ा जबरदस्त कार्यक्रम है। आज सपा पार्टी जौन पैंतरा आए बा कि पी से जौन पिछड़ा होत रहा, पी से पंडित कह दे हैं, तो बसपा ए पे बहुत जबरदस्त रिएक्शन किहे बा। तो आज बहुत बेहतरीन डिबेट शो है कि पी से समाजवादी पार्टी में पंडित बनी है कि पी से सब पिछड़ा बने, तो पीडीए फार्मूला का होत बा। आज बहुत बेहतरीन शो है 8:30 बजे, तो आप सब जरूर वह डिबेट शो में शामिल होएं, आपन राय जरूर दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। बेहतरीन कार्यक्रम 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे ये लगातार अनवरत चलत बा। यह टाइम पे आप देखत हैं अवधी समाचार, अवधी तक के प्लेटफॉर्म पे, और हम आपको बतावे वाले होस्ट कपिल देव शुक्ल। और फिर आपसे बताउब कि 8:30 बजे बहुत बेहतरीन चर्चित शो पूछता है सुल्तानपुर आए, जौन केडी न्यूज के डिजिटल पे आए। और आज शो है अखिलेश के जौन नया पैंतरा आया है पंडित की ताई, अबहीं तक पी फॉर पिछड़ा चलत रहा है, अब पी फॉर पंडित आई गया है। एका लइके बसपा के सुप्रीमो मायावती बहुत जबरदस्त रिएक्शन किहे हैं। यह मुद्दा के लइके आज 8:30 बजे डिबेट शो है, तो आप सब जरूर शामिल होइहैं डिबेट शो में, आपन आपन जरूर राय लिखिहैं। जे यह कार्यक्रम में जुड़े चाहे, व्हाट्सएप नंबर पर जरूर मैसेज डाल दे और यह कार्यक्रम में वह मुद्दा पर बातचीत करे के ताई कार्यक्रम में उनके मेहमान के तौर पर शामिल होइ जइहैं। तो ये बतावे के रहा भैया, अपने यहाँ अवधी समाचार का समापन करबे। कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। अब भाई चूंकि 8:30 बजे कार्यक्रम है तो ओके तैयारी करे का है हमका, केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पे फिर हम लाइव के माध्यम से आउब। लेकिन अवधी तक पे कल बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। आज 8:30 बजे हमारा बेहतरीन कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर आपके सामने होए और चर्चित है पी फॉर पंडित कि पी फॉर पिछड़ा। आखिर अखिलेश कौन दाव खेलवैया है? आखिर अखिलेश का पिछड़ा के साथे रहिहैं कि पंडित के साथे रहिहैं? ये भी एक विशेष डिबेट शो है, बहुत जबरदस्त। तो आप सब शामिल होइहैं। ये इतना कहत ही अपने कार्यक्रम का समापन करबे और कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। और अबहीं 8:30 बजे केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर लाइव होई चलत ही। तब तक आप सब जरूर तैयार रहिए और कार्यक्रम में जरूर शामिल होइए। अब आप सबसे लेते ही विदा और चाहब कि कल अवधी समाचार लेके आउब, जरूर सुनिए। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।